का रे, सब्जी पराठा बना कि ना? लागत है पूड़ी छाने लाग काई। अगर हमार ट्रेन छूट, त अबकी टिकट तुहिन करउबू, बताई देत ही। इतना देर 1 घंटा लगाए हा। का रे, का बबुआ, काहे चिल्लात हिया था? 1 घंटा से बनावत ही, अगर ट्रेन छूट जाए त का करब हम, बतावा? जब तू 20-25 पराठा खात हू, तो ओकर पेट भर के सब चीज चाही, तो का करी? ला, एक डिब्बा जब बनाए त रही, आवत ही। एक डिब्बा जना कहा बनाऊ, तो पूड़ी छाने लाग रहू का? हाँ, पूड़ी छाने है और पराठा बनाए है। चला रखा। ले। सही में बुआ, तोहार बहुत याद आए जाती है, तू इतना दिन से, हाँ, 1 साल से रुकी है। मनावत है, वो बुआ चली जा हियाँ से, याद करत है। आई या बुआ, तू तो ऐसे न बोलत हो, अगर केहू गाँव देश के सामने तो ऐसे न कह देबू कि बताओ ज्ञान रही ही। और का मनावत हो, वो चली जाए तो आए हा हमरे अगवा, चाहे जौन कह दिया। तू तो 1 साल से टिकट निकला, तू आज जना का भगवान ऐसे दिन आता टिकट निकला, नहीं ता टिकट ही नहीं निकलत रहन। और का? हे भाई, तनिक हमका स्टेशनों तक छोड़ आउते तो बहुत नीक रहा, नहीं हमार ट्रेनिया छूट जाए। का कहा था, टाइम ना आया है? अरे जाते तू, हम चली जाए मुड़ो पैदल। बैठा ले जाए इनका, मर जावे पहुँचत पहुँचत। तू ही ना अपने मुड़ो बैठा के ले जाऊ, छोड़ आऊ हमका। या बुआ, हम रहबे के जाबे, हमका बेत जल्दी ना मरे किया है। अब जाते ही अपने भौजी के लगे, उनसे जौन जौन मांगे ही देखी थी, सब बांधे ओंधे यहाँ कि नहीं। हाँ, जा देख ले, तैयार तो करत रही, पता नहीं का। अरे, 1 घंटा से भौजी, 1घंटा से तू पैक करत यह, लेके आऊ ना, जल्दी लेके आबू। अरे, हमार ट्रेनिया छूट जाए तब लेके आबू का? भगवान, लागत है इन सब दिन छोड़ाए मनिहे ना, ये 3 साल बाद हमका टिकट मिला बाटे। ले। सब है इसमें। काव काव है माँ? खटाई है, अचार है, सिरका है, मरचा है, नून है, 1 किलो दाल है, आउ भैया दा ये आटा देहे यही हमके, जाऊ अपन 4-6 दिन बनाऊ खाऊ, आउ वो देहे चौरो देहे यही। कोहड़ौरिया नाई देहू का? कोहड़ौरी उलौ जाबू का? कोहड़ौरी इतनी है है, कोहड़ौरी ना देबै। केथक तड़को मारब हुआ हम? अरे तड़कवा जीरा उरख मार लिही। चुप रह तू, लाई के दिया घरे में से बतावत या। 1 घंटा, इतना दिन से तो पैक करत या, बताए रहे पहले नहीं बरे सब कुछ। इतना चीज पैक करे कब से, सवेरे से हम जुटी यही, अबही पैक कई भए। इतना देर से तो कहत ही, तो लइके आए हैं, हमरे आगे पटक दिहिन। अब एक बोरिया बांध दे है। हाँ। कैसे जाबे लेके स्टेशन तू तक? तो गिनाऊ, तो केतना चीज हमका दे देते, एक बोरिया हो चाहे चार बोरिया, हम बांध दे, इतना काबू गिना दीन। अब एका लेके जाए अपन तू। सही कहत है। एक जनी के 1 घंटा से खाना दे, कहिन बुआ तू अढ़ैया बे खा तू खानवा। आय मोरी माई, ई तो उठते ही ना, केतना खाबू? चुप रहा, 2-3 दिन लागे जात जात खतम हो जाए खानवा कि नाय? तो ढेर के ना दिहे का, तनिक दिहे का, बतावत है। चलो ठीक है भैया, सब कुछ है इसमें, अपन देख के निकाल अब ले। जाए की गाड़ी बुक कर दे हम पे बरे। गाड़ी? हाँ। हमरे लगे गाड़िया वाला का नंबर होई ना, ना तो लाओ पैसो ले जाई ना, होई बुक कर दे। हाँ, पैसा ले में तो मुँह है बहू तो। तो हमरे पैसा ना जितना छोड़ा झोलवा हमारे धर दवाई दी। हर एक चीज देबो भाई, अब तोहका हम बुक करी गाड़ी जाए क्या? रही दे, हम चली जाबे। हाँ। बहुत मुश्किल से तहा इतना ही निकल गया है। इतना एक बोरिया दही कम निकरा बाबा, अब और लेवैया है का? रही दे, हम लोग चली जाते हैं। चली विदा कई आई। विदा तू का करे जाबू? अरे ए बुआ, रुकबू? कब है? तू तो हमसे बोलबो ना, अब न गोड़वे रखा थी, तू अपने से भागी चली जाती है, इतना तोका देर होती है। रखा गोड़ जल्दी से, हमका देर होता है कि नहीं? आय आशीर्वाद ना दे। बहुत आशीर्वाद देर होता है। चला ठीक है, जा।